खिचड़िया हे बहिनी घिउवै बोराई, हाँ खिचड़िया ओ बहिनी घिउवै बोराई। शुरू होइ गई, शुरू होइ गई नौटंकीबाज। 2-3 साल से इनके कौनो त्योहारी ना आवत बहिनी, ना फगुई ना पंचमी। अउतान भय बाटी, देखो कैसन। का भा रे ललकी दखिनाही, तन्हन का सांप सूंघि गए, तन्हनो गाओ, गाओ, तन्हनो गाओ। खिचड़िया हे जीजी मुरई से खवाई, खिचड़िया हे जीजी चटनी से खवाई। बिल्कुल गलत, बिल्कुल गलत। तोहरे लोग का पता नाहीं है, हम बताई दीती। हमरे भौजी ना अबकी खिचड़ी में 5 किलो, 5 किलो घी दिया कहिया पूरा कनत्तरवे पहुँचइहैं हमरे खातिर 5 किलो। हुआँ में अगियारी करे भरे के घिवेन के नैहरे से उतै नाहीं ना, 5 किलो घिवाई। रे मोरी मैया, दूध दही के नारी बहती बा नारी। अरे वाह बड़की, बड़की पतोहिया, वाह ललकी दखिनहिया। का बात बाटे अम्मा, बड़ा खुश नजर आवती हो। अरे वाह मटकी, तोहार बड़की भौजाई आ है, आ पूरा टेम्पू बुक कराए का आई है, पूरा टेम्पू हच हच भरा है, के जाने का लाई है। अये ललकी, तोरे भैया आ बाटे, तोरे भैया, इन्हें दखिनाही के अभी क्यों नाहीं आवा, खिचड़ी ले ले आई हैं, दोनों जन के नैहरे से खिचड़ी आई गवा बहिनी। जाओ, जाओ, सम्हारो, आ पानी दाना दिया जाओ। हाँ? आही रे मोरी मैया, भौजी त कही रहा कि बहिनी रे, भैया तोरे घरा नाहीं बाटे त हम कच्छु ना पहुँचाए पाइबे। खाली 5 किलो घिउवे तुमका दइ दिया बा, केवाई जाई ता। त ई का बात है दादा, टेम्पुइया भरि के सामान लाई है, चली देखी त। ए हमार भौजी, हम कहन ना कि भैया नाहीं, तब ना पहुँचाओ त्योहारी कौनो नाहीं, बाकी तू लइके चली आयु, परेशान भयु। अरे बहिनी, कौनो नाहीं, 2 साल त्योहारी नाहीं आवे तोहरे नाले, त 2 साल का संती त्योहारी तोहरे भैया कहिन कुल सूद ब्याज सहित है, ले जाओ हमरे बहिनी के दई के आओ। जानत हो बहिनी, एक टेम्पू सामान बुक करान बाटे हमार रखा, एक टेम्पू अबहीं पिछवा आवत ही बा, एक टेम्पुइया। उतरवाइ ले बहिनी, उतरवाइ ले केहू बलाइ के। अरे भौजी, अब केका बलाउबे केका, ललकी दखिनाही बाटिन, अब कुल उठाए उठाए धइ लीहैं। और कहा दुलहिन हाल चाल, तू आयो है, ललकी के भैया आए भी ना खवे तिवारी दे के। इही सबसे छोटकी पतोहिया के नैहरवा से क्यों नाहीं आवा भल्ले। हाँ बहिनी, परविया नाहीं आए रहिन, ऐसा इंतजार करित हई हमहू, दखिनहिया अबहीं लेके देखानी नाहीं, पता नाहीं अइहैं कि नाहीं। मनावे बहिनी हो, दुइ चार पसियरी मन भर सीधा भूखा दिए से डराथिन बहिन बिटिया का। नाहीं सोचतिन कि आखिर मा बहिन बिटिया हुआ त तिवहरिया त पहुँचाई दी। ये टुढ़ंचा ताना मारे से चुकते नाहीं, चुकते नाहीं, हमहीं का सुनावत ही बोली टिपुअखी। कहा बूढ़ा, जब हमरे केहू है नाहीं, सब देस परदेस हिन, त क्या ले आवत तिवहारी? अरे दुलहिन का हम कच्चू कहित हई, बताइत हई, खाली इन्हीं दुलहिन से बताइत हई। ए अम्मा, इनके नैहर से आवे चाहे वनके नैहर से आवे, आवे त नैहरवे से सबके तिवहारी हुए, हम सबके ताई ला हई तिवहारी, सबके ताई। ए अम्मा, केहू का ना कुछ कहा, सुनो भाई, अब देख 2 साल हमरे बहिनी के नाई आवा, त 2 साल का संतियन का भैया कहिन दे आवा, त क्या जाने, क्या जाने ऐसे छोटकी बच्ची की नैहरवा से आई जाए। अहे बहिनी, तू कहे रही ना, तू 5 किलो घिउवा का कहे रही, त बहिनी अबहीं हम आजे खरायन बा 5 किलो घिउ। इहे झरवा रखा बाटी बहिनी, यही झरवा महिया 5 किलो घिउ रखा बाटे। बहुत नीक के हमार भौजी घिया लायु, हमें घिया बहुत नीक लागत है। अब लइ जावे का लुकवा के रख दियब, चाहे के रिसिहा रहे, चाहे के खुश रहे, नाराज रहे, घी हम केहू के दियब ना। हमहीं दाली खिचड़ी में डाल डाल के खाए ढारब। खायो मटकनो, खायो घिउ। हमरे नैहर से आवत है त तोहरे जाति नाई बचत, अब तोहरे नैहर से आवा है, अब हमरे जाति नाई बची। देखो, देखो हम कैसन उड़ाइत है तोहरे झोरा में से घिउ। ए भौजी, तू पनिया पियो, अहेला झरा उठाओ, हम घिया लुकुआ आई। लइ जा बहिनी, लइ जा। आही रे मोरी मैया। हाँ? का भा रे दखिनाही? बात। आ जा हमार बड़की जिज्जी, तहरा निगाह कमजोर, अम्मा के निगाह कमजोर। हाँ, आ जब भौजी आ बाटी, एनहु चश्मा उश्मा लगाए, एनहु निगहिया कमजोर बाटे। हमरा ही न खाली देखात है दादा, मारे माछी छुपे हईन। हे लाओ डिब्बा निकारी ली, और झरवा ले जाई, धोए लाई। अरे दादा, तो माछी वाछी बैठी है तो नाई ठीक है। ले जा दखिनही, ले जा, ले जा सफाई ला झरवा। ये दुलहिन, ई सब गंधौरापन हम्मा नाई पसंद है। साफ सफाई से कौनो चीज रखा जाता है, जानू। माछी कुछी वाला बहुत हमरे भिनखावन लागत है। ये अम्मा, हमहू बड़ी सफाई राखी थई। अब वो आवत जात में रहिया में कहीं का झरवा में कुछ लाग, हे, छियना धरे रहन भाई, वही झरवा में 2 किलो छेनवा धरे रहन, वह मछिया लागत होइहैं, वह देख दखिनहा बहिनी लइके गई, अच्छा बहिनी कारी ली हैं। ए भौजी, तू छियना लाए हुआ वही का बतायो। जाना तू छियना तो हमार फेवरेट है, फेवरेट। अब हम गलती किहन दादा, घिया का झरवा दखिनहिया का दई के। यस ना हुए कि हमारे घियो बदली अदली लिए, नाई निकारी के धई लिए। अरे बहिनी, नाई नियत नाई खराब करे चाही। आ धई ले है तो तहार देवरानी है, तो हुआँ धई ली है। काहे के धई लिए है भौजी, काहे के धई लिए देवरानी है? जाना तू, इनके मनसेधुआ आवत है जब शहर से, तो ये चार ठो मूंगफली, और चार ठो तिलगट्टी, और चार ठो टाफी, एकरे अलावा ये कच्छु दे नाई सकतीन हम्मे, कच्छु भी नाई दे सकतीन। तब बताओ, हमरे नैहर से आवा तरह तरह सामान, हम कैसे इनका दे सकित ही? आपन नुहर किया रहतिन, आँखी नाई देखौतिन। ए बड़की जिज्जी, काहे झूठ बोलत हो? हमरा सलोनिया पापा तो लावत है, चाहे जवन चीज लावत है, तो उन्हें का हम तीन कुरा लगाई थी, एक कुरा अपना ली थी, एक कुरा बड़की जिज्जी के दी थे, और एक कुरा दखिनाही के दी थे। हम तहार बात नाई करित है, ए जुल्फइयो, ए सुनरकौ। हम जान गएन जिज्जी, जान गएन। तू झल देखावत बाटू कि जौने भौजी जौन सामान लाई है, तन अपने नैहरे का सामान केहू का ना देई। झल्लाए जाबू, कुल ले जाबू, उठा के धई लेबू। ले जाओ, ले जाओ, धई लेओ कुल, हमें नाई चाही। ए बड़की अम्मा, हम तोहरे लगा आन है ना। तू एक दिना गा रहे हो, हमसे कहा रहे कि बच्ची एक चम्मच घी दई दिया, हुआँ में करे का बाटे, तो हमरे नाई रहा, नाई देहन ना, बाकी त बड़की अम्मा हो। आज ना, आज पूरा 5 किलो घी हमरे मम्मी ले गइन है, लुकुआइन है पहिले बाकस मइहाँ, फिर बाकस मा से निकाल के ले गइन ही बेचे नहीं। हाँ? हम कहन कि बड़की मम्मी का दे दी एक चम्मच, तब कहिन नाई, जाइत है घी महंगा बिकाई, त घी बेच के आ सस्ता, ई मा रिफाइन चाहे डालडा भर के लाइब, उहे बड़की अम्मा के अपने दे आयो। आही रे मोरी मैया, अब हम का करी दादा? 5 किलो घी हमार पानी में ढार दीस, पानी में ढार दीस दखिनहिया। घी बेच के दादा हमें रिफाइन लाई दई दी।